का हो फकेलू? हाँ ढकेलू चाचा, बोला। कहत हई, वह दिन तोका बिच्छी मारे रहा बेहन डावत कि वहीं आराम आराम बा कि नाहीं कुछ तोका? हाँ चाचा, वो अपने घरे अस्पताल में दवाई ववाई लेके आए रहे, आराम बा। अच्छा, वहीं आराम बा ना? चला ठीक है। कहत हई फकेलू, भाई हमरे लड़कियो के लड़की आले देखे ही आवे आला बाटेन, तू चला आया, तोका नेवता देत ही। ठीक है चाचा, कै बजे आऊँ? अब भाई 11:30 बजे चला आया तू। ठीक है। चला, हम चलत ही, तू आराम से चला जा घरे। चलो। का हो रंगीला, सुने कल जाते रहिए खाई के रंग में कटहर सब्जी बनी रही। का बताई मिठाई लाल, हम जाए के फंस गए। ए, या सारन के देखा, काम धाम नाई करे, किहाँ बैठन का रे तो धन, जानत है लड़की आले आवत, इन लड़किया वाले के देखा है, घरे काम धाम नाई है जो नहीं है, तू सब बैठ के पंचायत करे, हाँ? चल उठ जा, भाग जल्दी से काम कर जा, जा यहाँ भाग। ए, इनका बाबू साहब के देखे कैसे टांग पसार खोल रहा है, रात भर गवर है नुआ तेरा ही खाए। इनका, उठ सारे उठ। का बा बाबू, काहे जगाई दिया हमका? देखा बे, कैसे कहा दिन जगाई दिया, इनके धंधा सेट नाहीं बहुत जाता है, दिन भर कमाता है, रात के लिए पैसा देता है। जा जल्दी का उठ कर काम कर, भाग, जल्दी जा उठ, उठ जल्दी। रंगीला, ए रंगीला, रंगीलवा रे। का बा बाबू? कहा था निरहुआ कहाँ बा? वही कोने में बैठ के रोवत है। कोने कोने में? नगारा पे। नगरवा के लगा? हाँ। रुका, उनका देख के बतावत हई हम। अबे साले। हमार बियाह करे मन नाहीं आई तो हमार बाबू जबरदस्ती बियाह पीछे करत। देखो, पीछे। मेहरारुआ आ जात खर्चवा के देखे। सबसे बड़ी समस्या यही है कि ले केतना ले देती, करेजा फाट जाता। का रे निरहुआ, तो हियाँ सरवा में रोवत काहे है? तोका नहाई धोवे के नाई बे, हम तोका देखई वाले आवत हैं। चल जल्दी उठ चल। बाबू, हम ना बियाह उआह करबे। अब वही तू हमका नाटक ना दिखाओ, तू मनवाए है, काहे बाते मनवाए जब मैं तोका नहीं कर। जल्दी चल। भारा वारा ना चला, तू ही निकला। चल जल्दी ना चल, जल्दी ना चल। ए, ए, झरकुआ, कहाँ बाटे रे? जाओ निरहुआ, निरहुआ बेटा बाल्टी पानी भर जल्दी से। जा जल्दी। ए झरकुआ। बाबू। सब व्यवस्था कइ दीना है ना? हाँ, पूरा सब नमकीन बिस्कुट उस्कुट लिया के धइ दीना है ना? हाँ, हाँ। बस 5 मिनट और लागे, वो सब होते ही वहीं पूरा व्यवस्था का, बाकी कइ दीना है ना? हाँ, हाँ, पूरा। ठीक है, हम फोन लगाए के पूछत है, देखी कहाँ पहुँचा है ना? हाँ। चला ठीक। बाबू। हाँ। ओ, सबे आ गए, चल जल्दी। आ गए? हाँ। चल, चल, लियाओ, चल उनका सब जल्दी, चल। चला। का भैया, आवे तो सबको कोनो दिक्कत तो नहीं भवा? नहीं भैया, कोनो दिक्कत नहीं भवा, हम तो आराम से चला आए। चला फिर आओ, पानी पी लें आप सब, आवा। चलें आप सब बैठे कुर्सी पे, बैठ जाए आराम से। झरकुआ और मिठाई लाल, खड़ा ना हो जा, पानी वानी लेके आओ, भैया रंग पियाओ पानी वानी जा। और भैया सब खेती बाड़ी बढ़िया चलते, बेहन वेहन डवाई और ना अबकी पारी वाला? हाँ भैया, बेहन वेहन डाल के नहीं अखुआत है। चला ठीक है भैया, रख पानी रख। चले पानी वानी पिए आप सब। तू सब कैसे खड़ा बैठे तू सब? भैया पानी वानी हो गवा, लड़कियों को बुलावा, देख ताक लीन जाए। अच्छा। भैया झरकुआ, चला निरहू लिया के आई, चला। चला, चला, चला। ए निरहू, लड़की वाले तोका बुलावत हैं, देखे भी था, और चलते नाक को कटवाया ना। जवन सवाल पूछी, जवन जवाब पूछी, तू आपन मीठी आवाज में जवाब दे। कौन आवाज में देबे? मीठी आवाज। मीठी आवाज में दे, और नाक ना काटे चाही, और दहेज वहेज के मांग ना करा, हम अपने आप हिसाब से सब डिमांड करब ना। ठीक। ठीक है ना? चला फिर। निरहू, बैठा कुर्सी पे। भैया, कुछ पूछे के हो लड़कियों से पूछ सकत है ना आप सब। बबुआ, अपन नाम बताओ। मीठी आवाज में। सारे यार अंड बंड का बोला था? बाबू, तुम तो कह रहे हैं। बबुआ, तू कहीं तक पढ़े है? मीठी आवाज में। ए नीरव, ई मीठी मीठी का लगाया तू, हाँ? तुम तो क्या बाबू? अरे सारे, हमार मतलब रहा सुरीली आवाज में बोला जाए, तोरी आवाज में मिठास निकले, मीठी सीठी का बोला था बार बार तू? भैया, लड़के से और कुछ पूछे का तोका सबके? नहीं भैया, हमें लड़के पसंद आया ना ला। चल मंगनी पर बियाह तैयारी करा ला भैया। चल लड़कियों। ला भैया। ला। चले भैया, अगर हमसे सब कोनो गलती हो तो माफ करी, और हम पंडित जी से अब तारीख वारीख निकलवा के आप सबको फोन करके बताओ, ठीक है? ठीक है। ना, यहाँ से चलेंगे। निरहू, झरुआ और रंगीला, जोन विदाई पाए हमका दे दे। नहीं ना दे भाई। अरे दे दे, नहीं तो मैं बहुत मारत हूँ। का दे, बताओ, अरे बताओ। सारे अभी डीजे करे का, भांगड़ा सांगड़ा करे, ओकर पैसे के दे? चल निकाल जल्दी से, चल निकाल। बाबू, ये तो हमार कहेगा। हमारी तो को जोन रावण सारे पूरा यहाँ पर लफड़ाबाजी नहीं दे दे। बस सारे के सारे। हेलो भैया दीदी, अरे अगर आपके हमारे वीडियो अच्छा लगा हो तो आप हमारे चैनल को सब्सक्राइब करें और हमारे वीडियो को लाइक करें और हमारे वीडियो अधिक से अधिक शेयर करें। ये देख सकते हैं हमारी टीम को। भाई लोग, चैनल सब्सक्राइब सपोर्ट करने के लिए इनको बोलिए। सब्सक्राइब कर दीजिए दोस्तों, सब्सक्राइब कर दीजिए।